काट डारी हम पटीदरऊ मेढ़िया, काहे से कि बहुत काटिन ही बच्चा हमार। का हो भाई, का हाल? का हो यार, कहाँ आइ गयो भैया? अरे हम कहेन कि मेड़ होड़ काटत हो, जाई तनी भर देखि आई। यार अब काटी ना। हाँ। अरे तो ई पटीदरवा मेढ़िया काटे के पाया रहा? पटीदरवा के? हाँ। तो वो हमार अगले सरिया काट ली, तीन हाथ काट के बढ़ाइ ली हमरे खेतवा में यहाँ। हाँ। तो हम ना काटी, असो हम सोचेन है। हाँ। देखत देखत तबाह होइ गए हम। मेढ़िया तो पुरान लागत है। पुरान लागत है, वो लागत है खाली घास जामे है यार। हाँ। हम काट डारे पूरा मेढ़िया। अरे कम से कम 3 साल के मेढ़ बान्हा लागत है, तू कहत है एक हाथ घुसका ली पटीदार। अरे यार, वो अगले सलिया घुसका ली तीन हाथ, या हियाँ से रहा या हियाँ से। हाँ। जानेउ? अच्छा। हाँ, और अबकी हमार बढ़ाइ लीनी, और हम सोचेन कि चाहे जौन होइ जाए। हाँ। और पटीदार जानी ना पाई ना, अब रतिया के हम भराए पानी और लेवा करा दी तो धान बैठा के बाहर ना जान पाई हम। और सुबेरवा देखी तब? बिनहवा देखिहैं तो देखा करिहैं। हाँ। बैठा के बाद उनके हिम्मत है, खेतवा में कुछ कैली है? नाहीं, तू काटे रहो। हाँ। काटे रहो। तो खेतवा पटीदार के, तू काहे भैया धमकी दिए तो? अरे अभी, हाँ? मतलब चाहे जगह से काट लियो। काट ले भाई से। मेड़ डाल। यार हमरे में काटे है तो काटब। जबरदस्ती बतवा। हाँ, जबरदस्ती बतवाई थे यार। हाँ। हाँ। चली थे, चली थे गउँवा मा, देखी थे कहाँ है, अब भेजी थे। नहीं तो अब भेजी थे तब तहाँ खबर देखे। तैसे हमें था हो गया कि सबसे बड़ा चुगलखोर है ये हो, रहा था गाँव में झगड़ा भिड़ावे खत्ती। अब भेजी थे तब तहार खबर लेई। गाँव भरे में झगड़ा भिड़ावे वाला तहार कमवे है। टेंशन ना लियो। हाँ, तू, हम जानत रहन कि आई गवा, वो अब कुछ ना कुछ लफड़ा कराई दी जरूर। हाँ, हाँ। हाँ। दंगा फसादी मनई तू। जाई थे बताई दियब कि पटीदरवा तहार मेढ़िया काटे दियत है, काटे डारत है कुल मेढ़िया। का हो काका, का हाल? ठीक है बेटा, आपन बताओ। बढ़िया है यार। कहाँ रहो? ऐसे घूमत टहरत रहे। हाँ, तब और बताओ। और सब ठीक है, तो रोडवा पे यहाँ मतलब चलत रहे हैं ऐसे। हाँ, हाँ। आवत रहे तुमसे मिले। हाँ। तो देखेन कि मतलब यार तहार पटीदरवा तहार मेढ़िया वेढ़िया काटे डारत है। कहाँ वाला? या यहीं रोडवा के बगलिया वाला। अरे पक्के बगलिया वाला? हाँ। और कहा थे कि रात नमस्कार। नमस्कार भैया। ए, चुप रहा यार। और कहा थे कि मतलब रतिया रतिया में हम लेउआ कराए के और धनवा बैठवा लेबे। रतिया रतिया में लेउआ कराए ली? हाँ। अरे वो इतना बड़ा गुंडा है क्या? चल तो, चल तो। कौनो बात हम ना जात भैया, हमें बताओ ना, ना, हमें बताओ रहा काका, हम बता दिहन। हाँ। हम तीसरा के चक्कर में पड़े ना जाब। ए, चल भैया तो। हाँ। कौनो बात भैया, बताइयो पहले। अरे यार, यहाँ बताओ, पटीदरवा हमार मेहवा छाटे रहा था भैया। अरे दुई भाई हो यार, ये खोइया कौन तो मारिए हम। अरे यार, हम जिम्मेदारी लेते कैसे मार दिया? तब, तब, दवाइया नहीं दियो हम। लौट जाए था, तब दवाइया दी था। चल यार, चल, चल। नहीं, हम ना जाब भैया, तू जाओ। रुक, रुक, फटवा ले, पकड़ तो। पकड़ तो। चला दम। मार। पकड़ तो। देख लीन जाए उनका औकात कितना बड़ा हो गया, आज उनका तो मार के उन्हें गिरा दी। ए, कहाँ नरिया छाटे रहा था हो? जौन हो जाए। हाँ? देखो कितना छाटे। अतना बड़ा गुंडा हो गया। पहले सुनो, पहले बात सुनो। बात सुनो। छाटा था। पहले सुनो, सुनो। कौन बात सुनी? पहले बतिया सुनबो। हाँ, बताओ। अगले सलिया जब मेढ़िया हियाँ से रहा, हाँ। तो तू काट लिया रहे हो। हाँ। हाँ? हाँ। और ओकरे बाद अबकी हम सोचे हमहू कह दी काहे बढ़ाई लिया अगले सलिया। तो तोहे लेखपाल लाई ना पाल ले चाह रहा। अब हम तेरे लेखपाल बुलाई, तू बाहर का झट, तू पहले नंबर बैठा था, तो तोहे बुलाई नहीं चाहिए। ए, हाँ? चुप रहो भैया जी, ठीक नहीं का जान लो, पर वो है तो जान लो। काहे ना बोले, हाँ? काहे ना बोले? ये बताओ, जब दुई भाई मैटर रहा, हाँ। तो इन्हें तीसरा का के बुला लाओ? हाँ? तीसरा का बुला लाओ? समझ ली थी हमरे, तू काटे, हम तो कब्बो केहू नाहीं बुला लेके। हाँ। हियाँ से रहा, हियाँ से काटे, हियाँ से। हाँ। यहाँ तो देखा तो आन्हर आदमी बिरगाई कि तीन हाथ है। जानो? काट डारे रहा। हाँ। हियाँ तक जब रहा तो तोहे लेखपाल बुलावे चाहे, हम कितना काट लिहन है। अब हर चक्कर में यार काटो, हर चक्कर लेखपाले बुलाई, इतने पैसा हमरे फालतू हैं। चाहे लेखपाल बुलाई, पुलिस बुलाई। नहीं, हर चक्कर काटो, हर चक्कर यही होई। तब का होई? हम सोच रहे हैं, हमहू काट के वहाँ तक पहुँचाई दिया भाई। तो तोहार इतना हिम्मत हो जाए काटबो? हाँ? हाँ? कैसे न काटी तब, बताओ? हाँ। जब मारा हो, मारम। ए, तीसरा आवे के तू आए, भाई, भाई, मार करावे, आए? अरे, काट लियो ये इतना फरुआ से जहाँ से मारब, तू काट जाबे का जान लियो हो। हाँ। तो ऊपर का उतारू होता? हाँ? का उतारू होई था? मोटका लठिया तो ही लिया है यार, मार। हमरे भाई भाई होई है। हमरे भाई भाई होई, तोरे हिम्मत नहीं होई। भाई भाई, आपस में भाई भाई। हाँ? तू हमरे भाई भाई, तोरे तीसरे की हिम्मत कैसे होई गो? अरे, मारो ही तू। कट जाबो, जान लो। मार के फट फट मार, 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 मार। हाँ? वो तीन मार लिया हो से। तो अब तीन मार लिया, ये तो मार, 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 जान लो। तीन मार, जान लो। तीन मार लिया। तीन मार लिया। भाग, भाग। अरे मार, टूटा। चलो काम करी, पहले का छठा देख ली। सुनो, सुनो। हाँ। जैसे हमरे भाई भाई हुई, हाँ। पटीदार हुई, हाँ। तो हमरे सभे कम से कम आपसे समझ ली, तीसरा के लेके चला, कितनी घनघोर बेइज्जती हुई, गाँव भरे में जाई, हाँ, हाँ। और इतनी बेइज्जती कराई, अब ई कहो कि दुइये फरुहा पड़ा, कहूँ कट पिट जात, अबे मर गिर जात, अरे तब तो जेल हो जात यार, दोनों जन का। दोनों जेल हो जात। दोनों भाई बात जाए। अब कौनो भाई भाई मैटर रहा है, हाँ। घर के मैटर रहा है, तो आपस में समझ लिया करो, सुलह समझौता कर लिया करो। हाँ। अगले साल तू काटे, हमके बड़के भैया हुए, काट लिन, कोनो तकलीफ नहीं भवा। हाँ, हाँ। अब बताओ, हम तनी भाई मेड़ काटे लागे, तू लेके बुलाए के मार करके नहीं बेइज्जती कराई दियो यार हमार। तो अब ई जान लो कि आपस का है, अभी सौकियर है। अब कब्बो तो तीसरे का बुलायो ना। चलो देख लीन जा, आपस में बैठा लीत है। अरे भैया, बहुत बेसी मार देने, कुल दहिया भर टूट गए हैं। अरे दादा, वो जन नहा कहन नहा ना लाई चलो, लेकिन तब्बो हम्मे ही चलाए जबरदस्ती, ना होतन तो बच जातन। दुई भाई रहे, दोनों मिल गए आपस में। कितना झगड़ा बजाओ, लेकिन नाय बाजत है। पटीदार हुए या भाई हुए, कुल आपस में मिल जात है।